चला, तोहार काम होइ गया। उठा, उठि जा। आए घरे के मनइया देखा, उठा, आवा। अरे गंगू, अरे गंगू, अरे गंगू। अरे यार, अरे के है तू? विधायक, तू कैसे ही है? अरे गंगू, लंबू आ गए। अरे मोरे दादा हो। अब का होए? का भाई, तो ये चारे दिन में वापिस आइ गए दादा। ये कैसे हो गया भाई? हेलो। हेलो। अरे भैया यार, बिजवा बना, जौन हमरे बाबू देन बनवे बिना तोका। अरे यार, बिजवा बनब यार भैया, पैसा लेके आया है? पैसवा तो यार बाबू कहेन दइ दे है यार। इहे जान ला बहुत समस्या भाई, दुई बिस्सा भूईं जान ला रखे है, साला ब्याजू पैसा उठाए है, 14% ब्याज है ओकर यार, कैसे पैसा लेके आवा यार, बीजा लेके जा। चला ठीक है, आवत है कमाई सारे के बाहरे। हाँ, कुछ देर में आवत है। चला ठीक है, रखा। हाँ, आवा। अरे राम हो, का बताई, धाई घाम होता है, धाई बदरी होता है, मुइयाँ पता ना हमार झुरान कि नाय। अरे भगवान हो, घाम कपारे पाइ गा है। का जनी कहाँ है अपनो? एक टाठी चाप लीन हो, चाप के लिया अपनो का जनी कहाँ। क्रीम पाउडर चुका है, जब कहि देब लइ आवे के ना, बीमेस मोबाइल दे। चलते भगवती गाड़ू का आज उनका छोड़ब ना। जवन कुटान कूटा हुई भीतर में कि वो मनई बन जाई, समझी ना तरीका से क्या है। अब इनका जानते ना है। ई बीजा आई कि हम निकल जाए कमाए। क्या बैठा हैं? बैठे काम चले? मैं बैठा है। आओ बैठा तो, आओ तो बैठा। का बैठी? जवन बाबू देहे रहन बीजो बनावे के, ओकरा बीजे बन गए बाटे अब। अब आज ये भियान जाई बीजे लेत आई, ओकर बाद भियान पर निकल ले कमाए। कहाँ? अरे कहाँ, कहाँ, सऊदीए जाब और कहाँ जाब? अरे राम हो, कब आउबा? आउब 4 साल बाद जान, 4 साल तक रहा, तब 4 साल बाद अगर कंपनी वाले भेजी तब ना, फिर ओकर बाद। चला ठीक है, जा काम करा, मौज जाए नहीं करी, जल्दी गाड़ी ले चला जाए, लौट जाए लेके, ठीक है? चला ठीक है, जा काम करा, समय ढेर हो गया बाटे। घरा देखातो नाहीं बाटे यार, गड़िया का हो, लेकिन हियाँ खड़ी करब तो, हियाँ खड़ी करब तो हमरे जितना भाई बड़ीदार हैं, सारे चला चला मरी के एकदम नासे कइ देइहीं। अब मेहरारू का चलाए पाए, धीरे धीरे वैसे खराब होइ जाए। हाँ, गंगू भैया के दइ दी, उन्हीं ले जाए अपन सज के रखे रही अपने गाड़ी के नाई। चले गंगू भैया के दइ दी, वैसे बियाहे में गाड़ी मिली बा, खुद तो खरीदे नाहीं है, दइ दिन बुढ़ऊ चलाए ले, नाहीं तो हमका नाहीं लगता हम तुम चढ़ ली गाड़ी उड़ी पे। स्टैंडवा बहुत जाम बाटे। चली, स्टार्ट हो गई। हाँ। अरे मोरे बाप रे बाप, साला ई दिन देखे के पड़ता है, का बताई। पैसा ओस कतौ ना देखात कि चोरी कइके बेच दे। सुरती खात खात हाथे के रेखा घिस गई है, एकदम परेशानी बाढ़ चुकी है। एकवा का जनी कहाँ गए यार, विधायका ना देखात आज 2-3 दिन से। ई दिन रहत बाबा खाए बिना मर जाए अब हम सब। लगवाए रहे झगड़ा, सोचे रहे कुछ मिल मिलाए जाए, अलगौझियो कराए दिन तबो कुछ ना मिलत है साला। विधायका आवत कतौ ओका बताई तड़ियावत कुछ माल साल मिलत। घरे वाले ऊपर से नौटंकी करिहैं एकदम कहानी। अरे मुझे बाप रे, आ गया। अरे गंगू भैया। कब से तोहका लखत ही, ऐसे चले त खाए बिने मर जाए होए। तो है गंगू भैया। कतौ जुगाड़ उगाड़ करे हक नाय तू? जुगाड़ तबे ना कर पाए भैया। हे यार, जुगाड़ करा नाय भाई साहब, जान ले कि घरे से निकाल उठब। खाना साला सुबेरे से नाहीं मिले, एकदम पेट कुरुर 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 करता है। तोहरे बिना यार हमार मन ही नहीं लागत रहा, हम चला गए मौसी के कल। तब कहीं 2-3 दिन से ना देखात बाटे। अरे कुछ जुगाड़ उगाड़ लगावा, नाहीं त खाए बिना अपने सही, एक तो मेहनत ही ना होत। कतौ केहू घर में झगड़ा उगड़ा होए, पुलिस कुलिस केस बने, बझावा यार, तू तो एकदम कुछ नाहीं करता है यार, तू खाली हमारी जौन तोहका बताई समझे, तोरे अउबे नाहीं करत एकदम। सही बात है। अरे, ई काव करता है, ई काव करता है? आज शाम के जुगाड़ कर दे। तू तो ऐसे ऐसे झूमत हा, खटियो हमार तोड़ डरबे यार, का शाम के जुगाड़ कर देबे? अरे, एक्को देखा ना चार भाई साहब, काल वही डगरी में बीड़ी गिरी रही। हाँ। भाई साहब, चार ठे उठाए के लाए रहे, पूरी रात बीती है। फोन लगावे के चाहिए ना, काहे बीड़ी बीड़ी उठा ले तू? अब का करी यार, इतना दिन खराब चलत बा हमार कि एकदम परेशान है। सुरती बाबू को हम चुनौटी में सुरती चुरा के लइ रहे, मारे रहे नियारम फेंक। हाँ? एका जान ले। ए, पहुँच गए गंगू भैया के हियाँ। विधायक एका जान। भाई साहब, खाए बिना तबाह। और भैया गंगू? अरे भैया लंबू। और बतावा? अरे पूछा जिन। और भैया विधायक? ठीक है भैया। कैसे दोनों जने गुट्टू बना के बैठा है यार? आए तो है नहीं। और सब बढ़िया बा। एकदम बतावा, कुछ सुरती पानी होने लइके आए बाटे कि नाहीं भाई? देखा भैया, नशा करी, नशा के दिमाग देई के हुआ। चला ठीक बात। अरे तोहरे घर में जौन अलगौजी उलगौजी भई रहे, भाई पट्टीदार से जमा था कि अलगाई गया? जब से अलगौजी करवाए दा, जान तब से बन गए मनई। जान ले तोहरे अलगौजी खातिर तीन दिन घरे बिगड़ा गए। विधायक बताओ तो कैसे बिगड़ा गए? नहीं कैसे हमरे बाबू जाने ना। भाई साहब खदेरेन दुई गोड़े भागे बच गया ना, एकर एक गोड़ टूट गया। कैसे इनका टूट जाता यार, भागे तू? अरे यार, अगवा अगवा हम भागत रही, पिछवा हमरे खड़ा रहन, मारेन उठाए खींच के लाठी, हम तो उछड़ गए हैं। इनके लग जाए। इनके लाग जाते। कैसे हमार गोड़वा टूट जात? भाई साहब, तब से जान ले हमका घरे बहरे ना आए जाए दे। एक बात बतावा यार, कुछ जुआड़ हमरो खातिर दे दीते, कुछ खर्चा बर्चा। ओहे के मार कमा जाता है हम। नहीं। और का यार? अरे बाप रे, तू बहुत जाता ही मान भैया, पहले हमका 15,000 भेज दे बस तू। भेजब, लेकिन कामे भी ना, घर मा भी जौन रेता सीमेंट गिरवाए है। एकदम बेफिक्र रह, जितना ईटा है सब जोड़वा दिए हम। रेता वो तक 12-12 हजार टाली गिरवाई दे तुरंते, जैसे कहा वैसे। हाँ, अपने भौजी ध्यान दे, खाना पीना मतलब बराबर खियाए पिए जाए, जाए समय टाइम सबके बाटे ना, हम चला जात के रहे। कहाँ जात हा? सऊदिया जाते हैं। भैया तोहरे मेहरारू तीन द्याय नैहरे लिया जाबे। अब विधायका हमरे तोहरे साथे न रहे। हाँ भैया, वो तो है। अगर विश्वास न होए तब। एका विश्वास न होए? अरे एका जान ले, तोहार मेहरारू हमार भौजाई। अगर विश्वास ना हो तो लगे आई थे हम। अरे यार, ई तो बात बा भैया। एका जान ले विधायक और हम, इनका देखे हमका, जौने कैटेगरी के हम वही कैटेगरी के, आ तू एकदम विश्वास रहा। विश्वास रहा? अब तोहरे साथे कबो गद्दारी ना करब। एक पैसे के। एक पैसे के। विधायक बतावा इनका, तू जान ले बाप से झगड़ा कर लेब, लेकिन इनसे भैया झगड़ा हम कबो न करब। बात था तोरे अंदर क्वालिटी है, तबे तोर लखिया यार। पूरा गांव हमका देख के जरत है कि तुहिन जौन हम मानत है हमका सबका। हम आउत तो जान ला पूरा गांव, हमार घर परिवार सब देख के जरत है। अरे देखे तो कैसे अलगौजी कराए खड़े खड़े ऐसे, एकदम तो जाने ना पे बीचे में की तो हमार बाप जान गया रहन बस। तो बतावा फिर का होए का? उहे गड़िया हम कहे भूंगर सारे जनते पड़ीदार मांग मांग, तोरे भौजी दे दे, मांगनी मांग ली कौनो घर परिवार वाले। ई तो बा। अब वो खड़ी रहे, खड़े खड़े घुन लग जाए, कुछ भी हो सकत, जनता ही है। तो अब मोर्चा सोचा जाए, गाड़ी भीगी भैया पानी में। बहुत सही जगह आया भैया। उहे खपड़ैले बा। बात है ना भैया। हाँ। गाड़िया रुका बाबा, हम लइया। एक विधायक गाड़ी घरे में खड़ी करा। हाँ ना, चाबिये ले जितना खड़ी करा। एका पकड़ा तू। अब एकदम सही जगह आया भैया, तू एका जान ले, जैसे तोहरे घरे खड़ी रही, एकदम मीज माज के ओकर घरे में खड़ी करब। ना, सही है। हाँ। देखे जाए, बाहर जाए, तोर भरोसे है। एकदम बेफिक्र रह, जब भौजी कहिए नैहरे खातिर तबई निकरे। हाँ, चला। विधायक, हाँ, एका खड़ी कहते भाई संजय, हम धोए पूछ के एका अंदर करी थे। अपन हिसाब से। चाहे जब तोहार मन कहे वीडियो कॉल के देख ले, गाड़ी घरे में खड़ी रहे। चला ठीक है, ये यार, जैसे कि मैं साढ़े, मतलब 12 बजे टू है, फ्लाइट हमको जाए बा। ट्रेनिया जाए, फोन ऑन कह दे भाई। ट्रेन ना जाब, जहाजे से जाब यार। जहाजे से? हाँ। अरे भैया, हमरे खातिर एक काम किया। बताओ। सऊदी जाया तू, बड़का ही टार्च लेता है, मारा दो चार छह गाँव दिखाए। टार्च? हाँ। अरे टार्च तो ही मिलता नहीं है। हाँ, टार्च ये लेता आया हुआ, ठीक है। चला ठीक है, लेता आओ। बहुत मशहूर है सऊदी एक टार्च। ठीक है भाई, गाड़ी के एकदम टेंशन छोड़ दे तू। चला ठीक है, चला फिर, चली ना, लेट हो हमका। हाँ, जा भाई। तोरे भरोसे आए भैया। अरे एकदम बेफिक्र रहा, एक हम चाट पोछ के बराबर चाट पोछ के जेबे? मतलब धोए पोछ के कथाई ते भाई। हाँ, हाँ, चाट बराबर नहीं करे। तू एकदम चला ठीक है, चली फिर तोरे भौजी बता दी करी मऊ। अरे एकदम बता दे। ठीक, ठीक। हम भौजी से मिल ले। ठीक, ठीक, चलते हैं। बेफिक्र रह, तोरे गए के बाद तोरे घरे डेरा लागे हमार। आइडिया I एक है। का कहत बाटा यार तू? अब एका गाड़ी जान ले, अभी हमार तोहार या। एमे साले क पेट्रोल नाय, घरे खमकड़ू तेल पेराय के धरी है 10 लीटर, ओका डार के चलाए होई। तेल खरीदइन के न होई, वो कम पड़ जाए, मट्टी के तेल डारब सारे, मारब एकदम कंगना कइ देबे का 4 साल बाद। एका लेकिन घरे मा संझा खड़ी कइ द्या तू। ठीक है। धोआए पुछाए ना। और का? मारा जिभिया से एकदम चाट चिक्कन के खड़ी कइ दे, 3 साल बाद जहिया आवे देखे कहाँ ये तेरी गाड़ी, ये भाई, गाड़ी। एकदम सही बात। लेकिन आपन साला पैसा ना आए बा, कैसे काम चले? जवन तै सोचत है, उहे हमहू सोचत बाटी का। वैसे तो लागत भैया। बस, एक काम करा, एक तू ग्राहक हेरा और लौटिए 3 साल बाद जब हम बाटी, तू टेंशन छोड़ा। बिल्कुल। तू ग्राहक हेर के लावा। तो हम एको पैसा के टेंशन ही ना ले। बस जा तू, हम बाटी संभाल ले। तू ये ग्राहक हेरा, 40-50 हजार काम बना, लौटिए तो तू 4 साल बाद उनका देखब हम। हाँ? 40 हजार के गाड़ी अगर बिचाई गई, तो दादा एक महीना त खूब आराम से ओ दारू, बियर, संझक पार्टी न पार्टी। घबरा जी। गाड़ी नई बा, 70 हजार के गई। अरे बाप रे, जान ले अगर आज ग्राहक आइ गए तो ये कब जान ले लंबू, पूरा गांव तोहका मिसाल देत रहन बाबा, तोरे घरे अलगौजी न होए। चकचकात है। तोहार गाड़ी और अलगौजी हमइन बने। पहले देखब गाड़ी कंडीशन का है। आओ भैया, नमस्कार। भैया एकदम तू आइ गया, जान ले बाबू हमरे एका खरीदे रहे ना 75 हजार का। अब हमार एतना दिन खराब बा, हमरे होइ गया बा पथरी। अब एका हमका तू दे लाए, हम 2 दिन बाद चला जाब, फट जाए हमार पथरी। रोवा जिन, हम देख लेते, देख लेते, दे देब तो कीमत। तू बताया ना, हम बहुत बीमार बाटी भैया। एका तू जवन दई त हमका, एका हम 60 हजार लगाए है, 40 हजार बहुत जरूरी है भैया। भैया, एका जान ले। लेकिन यार, गंगू भैया, गड़िया को देखी देखी लागत हमका। अरे, 2 दिन हमरे लंबुआ उधार मांग के लइ गिरा। देखा या, मारे यहाँ एकदम खरोच उरोच लग गई है एकदम। बाबू हमरे एकरे खातिर हमका ऊ मार मारे न। हम 2 दिन से खाना खाए, लेकिन गंगू, बतावा कि कितना रेट देई तोका हम? एक तो भैया, ये एक दाम बोलत है एकदम, बाबू हमरे जान न पावे। तू हमका एका 60 हजार दई दे बस, लाई जा। ट्रांसफर तो हम ओइसे रतिया कर अरे भैया, एकदम नई है, एकदम चकचकात, देखा यार। गंगू भैया, कागज वगैरह कहाँ बा? अरे, एकर आजकल के गाड़ी कागज ऑनलाइन होत बा भैया, एकदम तोका ऑनलाइन सब दिखाई दे भाई। चला, ठीक। एका जान ले, हम बहुत परेशान है। एकर गाड़ी के जवन है दाम 30 हजार। अरे बाप रे बाप, इतना कम देबे त हमरे दादा के तो हाइड्रोसील का ऑपरेशन न होइ पाए भैया। ऑपरेशन न होइ पाए भैया। हमरे पथरी भैया, दादा के हमरे हाइड्रोसील। अब गंगू भैया, अगर तोहार बात है तो हम थोड़ा बहुत और बढ़ाई सकी थी, लेकिन एसे ज्यादा अगर दे तो गंगू भैया हमार नुकसान हो जाए, समझत है? अरे यार, तू इनका का बताए के लाए बाटा यार, जितना कम। बताए त रहे, हम कहे गाड़ी एकदम चकचकात बा, हुआं त रस्तों में मार ये भाई, एक बात है, तू अगर एका हमका 45 हजार देबे, तोरे हाथे गाड़ी वहीं छोड़ देब हम। हाँ। जल्दी करा ना, हमरे बाबू आवत होई त हमका मार अरे, ऑपरेशन लेट होए भैया। चला ठीक गंगू भैया, ना तोहार बात ना हमार बात, एक दाम 40 हजार रुपये तोका देते ही और 40 हजार रुपये में दे दे। ठीक बा? जहाँ कौनो पेड़ा न हुआँ रेड़ा महापुरुष। सेक देवा जा, 20 तोर, 20 मोर। थोड़ा बहुत ज्यादा ले ना। ए भाई, 500 रुपया और बढ़ाई दे बाबू। दे दे भाई। चला ठीक बाटे, ले ले। अरे गिना जिन, ऐसे दे दे ना। अरे गिना जिन, तोहरे ऊपर विश्वास नाय बाटे, तू इतना गलत काम नाय कर। चला ठीक है विधायक। विधायक। गाड़िया हमार पहुँचाई दे सब। ये, अरे विधायक, और देखे के बाद इनका दे, इनका दे, लइके जाए ना। तुरंते हटावा जल्दी। भैया। कौन दिक्कत नहीं में? अरे भैया, तेल ते इतना बाटा, ये में दसौ कदम ना चलेगा। अरे 10 किलोमीटर चला जाबे तू। बहुत एवरेज देत भैया, बहुत एवरेज देत है। जा भैया, अरे तू लग जा, हिलावा जिन, तू तो जैसे पक्का आम हिलावा। चलते हैं गंगू भैया, ठीक है? अरे भैया, जा तू। निकल गए एकदम। काहे तई परेशान बाटे? परेशान तो भैया हम यही बात कही। का भा? गाड़ी तो बेच दे। हैं। अब 3 साल बाद ऊ आए, तब अपने से का करब? तेरी की, हमरे साथे बाटा, टेंशन एको पैसा के जिन ले। अरे हम टेंशन ना ले रे भैया। जब हम ओकरे घरे में अलगौझी करवाई सकी थे, तो ओकर लोहे क गाड़ी त ऐसे गायब कइ देब, कुछ जाने न पाए। एक काम करा, तू पहले जा चौराहा से दुइ ठे बियर आ आधा किलो मुर्गा, ई 500 पकड़ा और रखे रहा, तोका संझा के पैसा मिले। जाई? अरे तू निकला, लइके आवा त देखा जाए। बीड़ियो ले लेबे बंडल, तू गिरी। बीड़ी, ए मर्दे, ईड़ी बीड़ी सीड़ी छोड़ा। गोल्ड फ्लेक। गोल्ड फ्लेक। गोल्ड फ्लेक लाओ। चैनी खैनी, ऊ सूखा रगड़े वाला खत्म। चैनी खैनी। बड़े लोग हो गए हैं। लेके आवा, देखा जाए, 2 महीने। अभी मैं आ रहा हूँ भैया। तुरंत जा। चली। अरे भाई, कौने दलाले चक्कर में फंस गए सरवा, बहुत मार मारे हैं पुलिस। फर्जी साला बताओ, पासपोर्ट निकल गया यार, 4 दिन जेलिया में बंद करके मारे हैं, बहुत मारे हैं, एकदम जाला देहिया एकदम पिरात बा। चली पहले घरे, बैग बताई जाई, गंगू भैया के तब लिया के जाई। लंबुआ आए का? चली गंगुआ से बताई। गजब चुनौटी गिरी मिली है, लेकिन एकर सकला एक ढक्कन नहीं बाटे, का बताई। एमे झिल्ली बांध के चूना भर लेबै खरीद। आ तेरी तो, अरे बाप रे, केकर पड़ गया, ऐसे वरियम बान्ही बाटे। ई तो जना का पहुँच गए हम। गइए आज गइन, 20,000 पे गऊ तू। काम बना हमार एकदम। चला, मारू जिन। देखा हम तोरे घरे के मनई, आई चला लपेट के तोका ले चला। अरे गंगू। अरे के है भैया तू? अरे विधायक। अरे गंगू, तो ऐसे बचावा। भूतवन की नाय भागा बाटे। अरे गंगू, बचावा। अरे हम एका ले जात रहे। अरे गंगू, बचावा। काहे परेशान आए? अरे वो आए गंगू। के हो? अरे लंबुआ आए, बचावा गंगू। नहीं। ना रे, खूब पैसा ओकर उड़ाए। अरे टेंशन जिन ले। कहाँ से गड़िया देबो ओकर लंबू? अरे हम बाटी ने, टेंशन छोड़ दे, चल घरे पहले। अरे गंगू बचावा। चला ना, घरे पहुँच जाए, पोल खुल जाए। अरे गंगू बचावा, तोहरे चक्कर में आज हमहू मारा जाए। अरे ना जान ले विधायक, तू हमरे साथे बाटे, टेंशन छोड़ दे, एक्कौ पैसा के टेंशन जिन ले, आवे ते दे ओका। अरे। अरे तू परेशान जिन हुआ, देखा तू परेशान होत है त हमार बीपी हाई होत है। अरे। तू विधायक परेशान जिन, तोका हम आइडिया बतावत बाटी। बस, तोका जैसे हम कहब तू वैसे करया। अरे गंगू भैया नमस्कार। अरे भैया नमस्कार, नमस्कार। और भैया विधायक? बढ़िया। केस बड़ा हाँफा था। अरे भैया जनता ना भले नान के बा, ये आर्मी की तैयारी करत बाटा। बहुत पिरात है। या, का भतो, का हो? अरे यार, जौन दलाले चक्कर में पड़ गया गंगू भैया, विश्वास करा। अरे बाप रे, बतावत ही जान पाए गौनत हम तू आ गया है, हमार भूख पियास मर गई। वो काहे बिना? अरे हम कहे भैया, खेत बेच के बीजा निकरवाए रहन हा। अरे यार, बबुआ बहुत बोला था। गाड़ी बेच दी रहे। एका जान ले, तू परेशान जिन हुआ। आ जाए हो। अरे यार, बिजवा फर्जी निकरी सर, पुलिस में बहुमान जेलिया में बंद के चार-पाँच लगातार मारे हैं। तेरी तो। पूरा सूज गया देहिया, बहुत पिरात। पिछवा उछवा कुल मारे। बहुत मारे हैं सारे, कपड़ा उतार के मारते हैं। हम कहत रहे 40,000 हमका दीन होते त हम तोहर उनसे बीजा बनवा डायरेक्ट भेज दे तोका। अरे यार बतावा, 1.5 लाख रुपये डूबी साला फर्जी दलालवो सरकार कहाँ चला। अरे हम सुने त हमार एकदम हालत खराब होइ गई। हाँ, तो फिर हम कहे चली, अब आ ही गए है, तब गाड़ी चढ़ाई मन के, अब गाड़ी जब चलाई फुलाई यार। गड़िया? हाँ। मंगाई दे? अरे यार, गड़िया मंगाउबे ना भाई, ले विधायक, जा, भुसौलो मुही खाली करे, निकाल लावा। अच्छा, चला लो ना रहा का? अरे भैया, जब से तू गया है, तब तो इसे जाल धोए पोंछ के भुसौलो में खड़ी कर दिन, वहीं गल्लक लगे। यहीं मार धोए विश्वास है भैया, गाड़ी। अरे एकदम विश्वास, जा भैया। जा ले आवा यार, काहे लखा था? भुसौलो से गाड़ी निकाल लावा, इनका दे। हाँ, चली थोड़ा बाजार जाए, सब्जी ले, दवाई वाई लगवा ली भैया, बहुत बहुत सही कहा तू आया। हाँ यार। एका जान ले। निकारा विधायक, जे तोहार गाड़ी इतना बढ़िया जान ला खड़ा करे यही कि कहीं ना सकत कि चली है। सही है भाई, ई बात तो लावत दे यार, एकदम तू तो ले। अरे यार गंगू भाई, इतना अच्छा आदमी तू है, बताओ मैं गाड़ी नई टीप लगवा दिया यार तू। यार विधायक, तू इतना अच्छा आदमी है यार। अरे यार, तोहरे गड़िया में इहे इतनी बचपा के सा। गड़िया में इतने बची बस यार। अरे भैया, जान ला, बहुत दिक्कत होइ गई। हमरे घरे में पानी चला आया सार, जहाँ भूसा रखे। हे भगवान। अरे भैया, अब देखा दादा हो दादा, इहे सब कहिए साला बेईमानी जमाना आइ गया बा। हम इतना ईमानदारी से कसम से कहत ही, हाथ ना लगाए रहे तोहरे गाड़ी पे। अरे माई, निछार ये टिपिये बची, बाकी सब लइ गए। अरे भाई, गए लइ जाए मूसे क दवाई, अब गेहुँया मिलाए के धई दीन, आ साला डुप्लीकेट दवाई निकर गई भैया, बतावत ही, गेहुँआ के सथवा सथवा तोहार गड़िया घुन गई 10 दिन में। ए यार, कहाँ भाई लोहा कबहूँ यार, का बताई तू यार, पूरा मार टिपिये खतम कइ। एक जान ला, उ दवाई डुप्लीकेट न निकरी होत, हमार 10 बोरा गेहूं न खराब होत। विधायक तू इनका बतावा, भाई साहब, 10 बोरा गेहूं हमार भूसा होइ गया, भूसा एकदम। नुकसान हो गया, कैसे कैसे तोहार टीपी में एकदम जंग करियुआ तेल लगाए के रखे, तब जाए के बचा। भैया हो, चलते भैया फिर। हमरे ऊपर विश्वास रखा। ठीक भैया। जान ल, हमरे पेट के पानी नाय हजम। नाय, परेशान जिन हुआ, चलते फिर हम। हम गेहूं हमार सार भूसा होइ गया चलत। चला, चलते भाई फिर। एका जान ले। अरे गंगू भैया, तोहरे ऊपर तो हम विश्वास करे, लेकिन तू हमार ये निकल जावा दुश्मन, हम जानत ना रहे भाई। का कही बतावा, लोहे क गाड़ी साला घुन खाए लइ गया। अरे लकड़ी होत त मनबो करित यार। एकर बदला दोस्त तोसे हम लइक रहब। जानक न्याय, चला एकर धई के आवत है, तब तोसे मिली तबे। चलते घरे अब। का भैया गंगू? का बा? अरे कुछ खाई वाई जुगाड़ करबे? अरे बीड़ी गिरी रही, वही सुलगावत ही यार, तू तो आवा हियाँ आवा। काहे तोरे सब केतना भूख लागत है यार? का करी भैया? हम तो भगावा गा ही घरे से, बागी माइक बैठा ही, कहाँ से हम जुगाड़ करी बतावा? केउ मिलतउ नाहीं ने कि आइ जाए दुइ पैसा के समोसा वमोसा खियाइ दे। भगवान कहाँ बाटे? कौनो पीड़िए पीबे जौन बहाई रही है, लइ आया है। अरे जाए। तै भैया, पिया अरे जिन। पी ले भैया। इनका तो लइ आए जबरदस्ती उठाई के। खाना न मिले चले, एक टाइम बीड़ी मिल जाए, केहू बहाई सहाई तो उहे पी के काम चल। अरे लंबू भैया, राम राम। अरे आवा। कैसे न, साइकिल वाइकिल खरीद ला का सेकंड हैंड? अरे भाई, गाड़ी तू सब घूम चाट गई, तुमके साइकिल ये ले ली। सेक दे के। बहुत टंच बा। कहाँ जात रहे भैया? जात रहे चौराहा यार, समोसा वमोसा खाए, जानता तू बाहर ही खाना ना मिला खाए के। तोर काम वही है, अपन तो। ये भैया। चला फिर हम चली। अरे भैया, लियाई चलते हम सबका जान ले, तोहरे खातिर हम कितना परेशान भाई। यार, दुनिया न बैठ पो जनते यार, साइकिल में छोट के है। अरे यार। एक नहीं भाई, विधायक के भेज दे, नहीं ले चला जाए समोसवा, नहीं तो का नाश्तो ले देंगे यार। सुन, जात बाट्या दुई प्लेट छोला समोसा, अब मिठाई कस के गठियाए आया। बैठ में जाई हम। नहीं, जात है, इनका बतावत रहे कि तोरे घरे ना बताओ भैया। हाँ, जा। चला बच्चू, आज फंसा है। बुलाया जिन, भाई कई के लाया पूरा। हाँ, तोहरे हम बताए थे, बस। हाँ, ते काम होई क्या? अरे भैया लंबू। हाँ भैया गंगू। के अकेले भैया? अरे यार भैया। कहाँ छोड़े? कैसे तोका बताई यार, मैं यार बताऊ तो अभी दिन लागत बा। भाई बतावा। अरे भाई ले समोसवा खा के लौटा रहे तो हाथ छोलो लो लेहरा बेचारा उठा। अरे बाप रे। पिछुआ बैठा रहन यार, एक की बड़ी के रही चील। हाँ। अरे यार, ओका ऐसे पकड़े दोनों पंजवा से। हाँ। उड़ाए ले यार, हम ऐसे हट, हट, हट करते रहे, पुछिया पकड़ के मऊ लटके। यार, तू हमका चूतिया भैया यार, विश्वास करा यार, गंगू भैया, यार, कतौ चील है यार, मनई क उड़ाए ले जाए, बतावत हा तू। भैया यार, उड़ाए ले की बात माना तू यार। अरे यार, एको परसेंट हम मनबे न करब यार, तू यार, ऐसे कैसे यार चील उड़ाए ले जाए? साला एक ही मूस बिलार ढंग से पकड़ी नहीं पावत, और विधायक का इतना लंबा, तू बतावत हा चील उड़ाए ले जाए। हाँ यार, बतिये सही है भैया, लेकिन ये बतावा तू, कैसे हमार गड़िया फिर खून खाई गई? अरे 4 दिन में यार भैया। तू बताओ पहले। यार बतावत है। पहले बताओ कैसे अरे अभी डाल तू एकदम हमरे साथे नाइंसाफी करत। इंसाफी ना भैया, चील उड़ा लेगी, हम का करें? कूद पड़ के गए। ना, असल हम कूद सही सलामत बताए देना, बहुत लफड़ा हो जाए। लफड़ा का हो जाए? पहले तू भैया गाड़ी जब खून खा सकत हो, फिर चील उड़ा मामला हम कोर्ट तक लग जा। तू जा, जहाँ जा कुछ जा, करा ऐसे ना तो का जाए ना दे। पहले चला तू प्रधान के लगे। चला प्रधान के लगे, चला। बतावत है। बताओ, चला तू। ऐसे कैसे चील लग चली जाए? चील। अरे। मामा। हाँ भैया। ये महुताने वाला खड़ंजा पूरा कंप्लीट होइ गया? हाँ, हाँ, बिछवाए दिन, बिछ गया। आज कितना मनई रहे ने मा? 15 मनई रहे। 15 मनई। ई गंगुआ बहुत आजकल गाँव में लफड़ा करत है, देखे रहा तनी बचे रहा है। ई नंबर एक का फराडिया मनई है। हमहू सुनत रही है। हाँ, एकरे जान ला दुखी आत्मा आई जान ला। परेशान प्रधान के कई दिन बा, हमका के पूछा जी। बहुत चारों कइती शिकायत एकर मिलत रहत है। कुछ तू बोलस का? अरे बोलत ना, गौना देस वाले उबियाए जहाँ से, कतौ के भैंस खोल ले, कतौ कुछ कइ ले। आय, तनी होशियार रहो सी, ओकरे चाल में फंसे। जान लग प्रधान के लगे प्रधान आज, भैया, प्रधान बाबू। भैया, भैया लंबू गंगू साथ। अरे अब प्रधान, अब अरे चुप रहा, बताओ। पहले हमको बोले। पहले हमका बोले पहले हम बोले। अरे शांति रे। गंगुआ तहु लंबुआ तहु, शांति से। प्रधान तू बतावा अब। हाँ। प्रधान, पहले हम बताऊ भैया, प्रधान तू बता। बोले, हाँ, बोले, बता। अब भैया बतावा, तू 60 किलो के मनई बाटई, अब ये गएन हमरे दोस्त एक समोसा खियावई। हाँ। वही बागिन से उठाई के लइ गएन लौटानी, हमका कहा था तोरे दोस्त एक चील उठाए लइ गई। अब बतावा, अब बतावा, नान भरे के चील एक खचोही नहीं उठाए पावत। हाँ, ये तो बात ठीक। 70 किलो के लड़किया कैसे उठाए के लइ जाए, बताओ। आई हमरे साथे, हमरे दोस्ते कुछ करे, अब एका जान ल, हम इनका छोड़ब ना। ए, झगड़ा ना रे। मारब, मारब, और मारब। प्रधान सुना। गंगुआ शांत रहो। अब हमार बात सुना। अब लंबुआ ताई सुनाओ, का बात है? इनका 10 दिन पहले हम, हाँ, जात रहे कमाए। हाँ। इनका हम गाड़ी दे। हाँ। कि भैया हमारी नई गाड़ी भी है, हम पाए रहे, हमके ला भैया गंगू मा बहुत मतलब दोस्ती है, वो तगड़ा है, बजाए कि भैया का हम गाड़ी कही। हमार, हाँ। हम लौट के आओ, 3-4 साल अपन गाड़ी चलाओ। हाँ। अब घर धरे मांग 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 से खराब कर देते हैं। हाँ। एक मारे इनका तक चला गए। हाँ। अब बतावा तू, आए त हमका एक टीप के दे देन गाड़ी के। हाँ। कहता हल्ला, ये बची तो गाड़ी पूरा घुन खाए लेके। टीप? हाँ, वो टीप थमा देन। कहन लाई तो गाड़ी पूरा बताओ, लोहा का मुँह घुन खाई जल्दी से। नहीं, लोहा तो घुन 10 दिन के अंदर। 10 दिन के अंदर? प्रधान, हम बतावत हई, हमरे ईमानदारी पे शक करता। विश्वास न मनबे, सात बोरा गेहूं में मूसे के दवाई मिलाए के धरे रहे, वहीं बगली इनकर गाड़ी खड़ा कइ दी। अब पूरा गेहूं हमार भूसा होइ गया, अब इनकर गाड़ी जान लउ घुन खाए ले। अब हम बतावा का करी? तब प्रधान बताओ, जब गाड़ी घुन खा सकत था, त लड़के के चील ना उठाया जा सकत? गाड़ी घुन खाए लइए, चील उठाए लइए। अरे तो धन के बाते में दोनों के झोला। गाड़िया कहाँ रखे है? सही सही बताई दे तू। प्रधान, हाँ? ये हमरे जान ला जेल होइ जाए, जमानत न होई तोहा का। उम्र कैद होइ जाए, जान ला, पुदीना बेचबे जेल में जाई के। बताओ गाड़ी कहाँ रखे हमार? सही सही बतावा। प्रधान, ये हमरे दोस्त के लइया के दे दे, इनकर हम गाड़ी लइया के दे दे। हाँ, तब ठीक है प्रधान। अब तू बताओ दोस्त के इनका कहाँ रखे है? वही चौराहा बांधे। इनका हम जेल कराई देबै। इनका हम जेल कराई देब अगर ओका कुछ गाड़ी तू लाओ ना, तू जेल जाबे। जेल जाबे। हम जाते इनकर गोदे जाए, हमरे दोस्त के ला, हम जाते गाड़ी लेके आई। और जल्दी से आया। तुरंत ही आवत हम जानता 100 नंबर बोलाए। अरे ना, प्रधान, ये जिन करा ना, मर जा भाई, के छोड़ाए ना, जमानत ना ले पाए हमार। के ले चोर चंडाल मनई के। अरे हमें तो ना। गाँव के मनई तो जियत दुश्वार कई दीन है। आय, बतावा, तो भैंस खोल लेबे। अबे काल मिले रहन, जोखन मिले रहन, कहन भैंस हमार गंगुआ खोलत रहा। अरे प्रधान, झूठ बोलत रहन प्रधान। आय, और हम खाली ओकर जाए कैसे, हम ओकर जाए कैसे सोहरावत रहे, खान, घास नाय खात रहे। चौराहा तीन चोरी भैया है, और नाम तोहरे ही आवत है। अरे प्रधान, नाही। तो आराम से गाड़ी ले जाके तो ना जमानत ना होई। जात ही लेके आई प्रधान, तुरंत ही जाई। ए, हमारे दोस्त के लेके पीछे जा, गाड़ी लेके हमका तू बतावा। बहुत बड़ा चोर है प्रधान। हाँ, जल्दी जा। हाँ, लेके आवे गाड़ी है, कम लिए का दोस्त के। मामा, इतना बड़ा चोर है, ध्यान दे, हाँ। जान ले कि 40,000, 40,000 का गाड़ी बेचे लौटानी सा नौटंकी के प्रधान। देखा, चोरवा के देख ले, गाड़ी चोरा के लेके आए, देखा था? अरे प्रधान, 40-30,000 का गाड़ी बेचे गए, खरीदे 60-70। हाथे बेचे रहे तई। अरे का बताई, बधाई देस हमका। हाँ? हे प्रधान, वो हमारे दोस्तों के लिए आए गए कि ना, ले ले का। लाई क्या आवत हम पहले, बैठ, बैठ, बैठ। प्रधान है, हाँ, ये ला, जा मिले जा। आओ भाई, एक 5-7 लाख मारे तो ना क्यों दोनों मिली रहन ना? हाँ, इधर दोनों मिली रहन ना। नाही प्रधान। साथे मिलके चोरी करत ना दोनों मिली। नाही प्रधान, खाली हमार जिगरी यार रहन बस। जिगरी यार, आज के बाद गाँव चोरी ना हो चाहिए, इतना मार ना करे प्रधान। इनका मार, इनका मार दे। आए। अरे प्रधान, बचाइ ले प्रधान, हमरे लगे 10 वोट आए प्रधान, एक जान ले। अरे तोहरे लगे बस 10 वोट। का पता बा। तू हमार वोट बैंक बैलेंस खत्म करता बस। अब एका जात है प्रधान, एका जान ले, तू हमसे दुश्मनी करे। करना कह देंगे मार के, मारे का। तू हमसे प्रधान दुश्मनी तो आज बहुत महंगा पड़े, एको दांव तोका जीते न देब। जीते ना तोका सारे जेल कराए देब हम।